अरे ये मोरी मइयन रे मइयन, दादा रे दादा। असो हम धान नाहीं काटन त खेतक खेतक जिंदगानी बेकार होइ गा। बाप रे बाप, ई मेर कटवाई दादा, ई मेर कटवाई, पैरवा वैरवा को काहे फेंक देहेन भतरा काटिन? काहे नहीं ओका कहूँ गाजिन के गाज दी, भैंसी गोरू के तरे बछरा छोड़े काम आगी, ठंडी आवत बाटे, आए? अरे हम नाई रहत ना तो कुल बौराए जालिन, घरा भर बौराए, दिमकवा मकवा नाई काम करत है। और केतना कुल लौरा छोड़े हन बलिया के, हैं? अरे दवाही रहा है। दवाई ने, अब जब मोटका रहत रही ना, तो पिटावत रही बुढ़ंचा, बुढ़ंचा, टुढ़ंचा, हैं? अरे, हमरे घरा भर कम थोड़ी ना है, हब्बा हम होइत धान काटे के साइत पे, तो जाने भगवान कहत है कि बुढ़ंची, बुढ़ंची, टुढ़ंची, चश्महिया, नटुली, उ हमें पिटावत हमसे, हैं? तब नाई कहत कि काट ढार दे, दवाई दी। अब फुकनी परे जा दादा, खेत बारी केतना हम सेहजी, सेहजत सेहजत हमार जीव चला जात बाटा, दुबरा जात है दिना दिन। नैहरवा सारन केतनी मोट ताजी गोरहर, एकदम रहन गोरी चिट्टी अस, यहाँ करे के है उते हमार यहाँ के पनिया खारा बा। मार के गेहूं दहिया उहिया करिया बना देत बाटे, और सुस्का देत बाटे हम एकदम से। अइहे नाई कहिन मर्दवा है, आ मेहरारुआ जवन हई, दुनो घुघटारी बुढ़ंची ससमहिया। ई नाई कहिस कि जब दवाई पैरवा छितराए दे खेता भर में, त लाव एका फूक के जोताए दी, हैं, जोताए दी। एतना नाई चटक जाए, जोताबो नाई करी, ट्रैक्टर वाला वैसे दह जाए कूद रहा ले ऊपर, ऊपर हरनाथ दिहे, चला जइहे, पैसा ले लिहे झउआ भर, हैं। ई नाई कहिन कतना एक हफ्ता ज्यादा होइ गे धान काटा दादा, अबहिन तक इनके दवाई, हैं, अबहिन तक फुकाई नाई पड़े कि फुका के जोताए दी। अरे पेड़वा में रह, खेतवा में रह धनवा, तबे कहत हैं जोताए दे, तउआ हवस कटाए दे, फलानवा ढकनवा दुनियादारी, हैं। आ यह बड़ा बड़ा खूंटा काटे हैं दिया दादा रे, जैसे मशीन काटे बा मशीन। बुढ़ंचा मजूर लगाए रहे, मजूर, हैं? असो हम नाई काटन आए नैहर से, त मजूर लगाए रहे। अब घसिया पूरा खेतवा में परा बाटे, दादा रे दादा। अब भैंसिया खाली भूसा निछान खात, माई लोग काव करत हैं बुढ़ंचा उढ़ंचा। ई नाई कि 1 घंटा एक सब मिलके घसिया छिले, भैंसिया हरा चारा खाए लिए, हैं? लागत बा हम जब नैहरे गएन है, ओतना घास छिलके तबे से भैंस घास नाई खाए बाटे हमार, हैं। अरे औकात, औकात चाही, हैं, करतूत हइये नाई बाटे, खाली बोलिए, बोलिए बाटे घर भर के, हैं। बोले के जाई तो राम जाने नानी my fail होइ जाते उनके सबके आगे, हैं। हेलो, हेलो, हाँ, गोड़ लागत है झिनकू के पप्पा। हाँ, हाँ, चाय वाय पी ले है, हाँ। नाई खाना वाना बनाए है, झिनकू उनको खाए ना बिन हम नाई खाए ना, अरे नहीं खेतवा देखे। कहन नैहरवा सान खेतवा नाई देखेन, कहन ला खेतवा तवा देख ली। नाही, नाही, अरे, तू तो जस कहत है, आन्ही आवत है। अरे, तोहर भऊ करिया, तोहर जनठी भैवा बाटे घर उ करी, आ तोहर महतरिया, ई नाई कैसी केहू घरा भर रही ने, ई नाई के इनके ला पैरा फूक के जोताए दी दादा, जब तक हमरे अगुआब नाई ना, तब तक कुछ होई नाई या घर में, जानिया। तब का फूका उका कुछ नाई बाटे, ना जोतावा बाटे खेतवा, जानिया। हाँ। अरे जनते ना झिनकू के बप्पा, यहाँ महा महा खूंटा काटा बाटा दादा। ई नाई कहिन कि जरिया से काट ली है, एकदम खूंटा काटा बाटा है। आ खेतवा त हम बहु घास लाग बाटा, बहु घास लाग बाटा है। ई नाई कहत है भैंस भूसा खात या, ई नाई कहत है कि ला छुअल ली, छुअल के भैंस खियाए दी जब तक नाई जोताए जात बाटे हैं। केतना हम बुद्धि दी झिनकू के बप्पा, तू ही बतावा, हम केतना दिमाग लगाई आपन, हैं? यार दीपावली आवत बाटे, कहन लाओ घर दुआरवा सफाई ली, लीप लाप ली, हैं? आज जाला वाला झारा बिहान लीपब, नत सझवले लीपब, हैं? का करब? अब बिना हमरे अगुवाए कउनो सफावे के नाम नाई लेती, एतना जाला भवा, उहे नैहरे गए रहन, जाला झार के गए रहन सफाई के, तब से अबहिन तक हमें लागत है वह जाला पे झाड़ू नाई लाग है झिनकू के बप्पा। अच्छा, अच्छा, ए सुनो, सड़िया भेजत है दीपावली पहिने करते। थोड़ा अच्छा साड़ी भेजे, तना चार मनई देखे, ठीक है? अरे मेहरारू क्या करवाई? हाँ, तब तो सब कही है बनवारी बहू है, इनके पतैया हुआ, फलाने पतैया हुआ है। तबे हमारे झिनकू बप्पा कुछ नाम कमाओ, ठीक है? पूरा सेटअप लिपस्टिक किया भी भेजन तब की भेजा रहा। हाँ, एकदम नीक के बा, छूटत नाई जल्दी। खाना खाई त पानी पीते वाटर प्रूफ बा। हाँ, खाना नाई, हमारे झिनकू के बप्पा खाना वाना भी नाई खाए, बना के धई के बूढ़ा उढ़ा खियाए देहन, तोहरे दादा खियाए देहन। अरे तोहार दादा, दादा यह गरियावत हन, यह गरियावत हन कि हम पुतरियन खत्म कर रहा तो झगड़े में जका झुक आँखिया के समनवा नजरिया से दूर होइ जाए तो थोड़ा झगड़ा से बची जाए। नाहीं तो मुँह खराब कौन फायदा बा जाने हो, जिनके बप्पा सोचते बूढ़ पुरनिया हो का करे बोली। जय दिन है तय दिन बोलत है, नाहीं रही तो वैसे केहू नाहीं बोले वाला रही हमें तोहरे सिवा। अरे अपने मइयो खरते धोतिया भेज दिया, अपने दादो खरते कपड़ा लत्ता भेज दिया, हमरे खरते खाली ना भेज दिया। हाँ, अरे उनके का साड़ी दे दिया। हाँ, हमेशा बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत रहा थी। अरे दीपावली बाटे, दीपावली दे दिया सबके, ठीक है कपड़ा। हाँ, हमारी बनना थी, हाँ। ना कि यह फलाना अपने मेहरारू दिए से, माई दादा के पूछबे नाहीं करी से। तो ऐसन काम ना करे झिनकू बप्पा, हमें नाहीं देबो तब चली। अरे हम तो जनते ही थे हमें देबो, हाँ, हमें देबो काहे नाहीं, तोहर मेहरारू हुई। अच्छा है झिनकू बप्पा, अब रखा था फोनवा ना, अब चली घरा कुछ सफा फाई ना तो रही बतवा जाता, ओकर मेहरारू हमें अच्छा नाहीं लागत रास्ता में बतवा जात है। ठीक है, हाँ, हमें देखाव नाहीं बाकी, हाँ, अपने मर्दे से बतुआ भाई केहू से बतुआ था, हमरे फोन बाटा, ई कुल हमें अच्छा नाहीं लागत है। ना सब कही है बड़की जीजी एप्पल फोन ले लिए हैं, उनके मर्द तो उसे देखावत ही। तो ठीक है, झिनकू बप्पा दोपहर में फोनवा करियो, ठीक है? हाँ, हाँ, जब तोहर लंच होए तो फोनवा कर लिहो, ओके? रह जाओ, आज घरे चली थे, बताई था दादा। हाँ, जोन है दुनु गोरहरका घुघटारा, उन्हों सबके सबक सिखाई दी कि दादा हम नाय रहन तो हम काहे बिलवा दे खेतवा आए। अरे बुआ दियो घर लाही पाही सरसों वरसों सबके सरसों बुआ दीन दादा, बिन हमरे खेतवा नाय जोताई गए। हाँ, अब चली आएगा संझा काई फूकी जोताई, फिर लाही बुआई दी, सबके सरसों बुआई दीन, हमारे ही नाय बुआई गए। हाँ थे भैया बाबू ना, काहे विश्वास नाय परी, हम नाय रही तो राम जना एक कमवा नाय होती, एक कमवा या घर के मनी में कई के राजी नाय होती ढंग का। खेतवा बरिया कुल ऐसे छुअर छाड़ देथिन, कौनो फिकिर नाय रहत है। खाली हमरे एक ठे जिम्मेदारी बा, जौन घर दुआर खेत बारी सहेजे है, इनके सबके राज में दादा खेत ओत कुल बर्बाद हो जाए, बर्बाद।